हेलो भैया बहिनी, आप सभी को राधे राधे। तो आज के बाद हमारा आप सबके बीच अवधी भाषा में वीडियो मिलेगा और जो भाषा हम लोग घर में यूज करते हैं, वही भाषा में आप सबके साथ मैं बात करूँगी। तो आप लोग हमारे वीडियो पर बने रहना। और कल मैं अपने घर से भैया, हम अपने नैहरे चली आई हन खिंझड़ी खाए। तो देख लिया आप सबही, यह गाय है, ई गाय बिल्कुल बच्चा दिए वाली है और ऊ गाय अबहीं 3-4 महीना बाकी है। तो कल भैया हम सबही आएन हैं अपने ससुराल से और हियाँ अपने मइके में हन और गेदहरे लोग सब इंतजार करत हैं गैया कब बच्चा दे। और गैया अबहीं बच्चा नहीं दिहिस, होइ सकत है रात वात में दइ दिए बच्चा। तो यही गाय है, देखिए इसको तकलीफ लग रही है। देखिए, हो सकता है अभी शाम तक या रात में बच्चा। हे गैया बोला तू देबू कब बच्चा, हे गैया बोला तू देबू कब बच्चा, हे गैया बोला तू देबू कब लरिका। तो यही वो गाय है, आप लोग देखिए, हम लोग खिंझड़ी का इंतज़ार कर रहे हैं। देखिए,